जाके दूसरे घरे, दूसरे घरे देखा जा, हटा यहाँ से, हटा। नादान बच्ची। नवरात्र का समय चल रहा है, मेरा ही टाइम चल रहा है। देखते हैं कौन सा भक्त मेरा दुखी है और कौन सा भक्त मेरा सुखी है। आज ही देखते हैं किस किस के घर में, आज हम सोचे हैं कि किस किस के घर में जाके हम देखते हैं कि हाँ, मेरे लिए भक्त के दिल में या मेरे अलावा भी अगर घर में कोई जाता है तो क्या सेवा मिलता है। आज यही परीक्षा है हमारे भक्त लोगों का। अरे नहीं नहीं, अगर इस वेशभूषा में जाएंगे तो भक्त तो हमारे पहचान ही जाएंगे। तो ऐसे भेष में नहीं जाना है हमें, अपना दूसरा भेष पकड़ती हूँ। अब ठीक है, अब चलते हैं अपने भक्त का हम दर्शन देने और परीक्षा लेने भी। बड़ा कचकच होत, बड़ा कचकच होत। ई घरे में त नाहीं जाए लाए रहा, इतना कचकच में के जाए। अरे हमार ई घरे में हमार मन लागे, जहाँ हमार पूजा पाठ होए, हमार सेवा। अपने में कचर कचर लगाए हैं। दूसर दुआर देखी पहले। बहुत ही गर्मी है। का घर मिला था ये। घर दुआर ठीक ठाक है। ए बच्चा, बच्चा। हाँ, के है? अरे, खुश रहा, खुश रहा। भूख लाग बा, कुछ खाए के मिल जाए। हम खुद है, नवरात्र व्रत चलत है, का बताई। हाँ। अब वो दुल्हनी यहाँ चली गया बाटे पूजा करे। अच्छा, तब हम इंतजार कर लेत है, हाँ। अब पता नहीं कितना टाइम लगाए। हम इंतजार करे बहुत अच्छे जानित, हम इंतजार कर लेबै, आए जइहीं तब हमें कुछ खाए के दे दे, हमरे भूख बहुत जोर लाग बा, कुछ मिले कि ना मिले। वैसे हम तो दे दे, लेकिन हम उ दे न, हम जानत ही ओकर चरित्र कैसन बाटे, उ दे तो उतना कुछ भीख। सबकर चरित्र सही होई जाए, टेंशन जिन ले। घमंडी टाइप बने उ। हाँ, घमंडी टाइप सब बाटे। जानित है हम। कब तक बैठू तब आप? बैठाए बे बच्चा, बैठ जाबे। बतावा, बैठी? बैठा। भूई बैठे के आदत हमार ना है बच्चा। का दे, कुर्सी देई? भूसा के कोनो बना होए, लकड़ी के पीढ़ई होए, दे दे। तुम्हें चाहे? हाँ, भूई बैठे के आदत ना अच्छा, है। रुका, रुका। हाँ, ला बैठा। ठीक है बच्चा। बैठा। बहुत परेशान है यार। अब पूजा पाठ करे गए हैं, लौट के आवे, अब लखत है, अपने मन सोचत है, तोहें कब तक बैठाऊ वैसे ही हम। हम इंतजार कर लेबै। और घरे में सुख शांति? हाँ, जवन बा, सब बीतत बा। सब सुख है, सुखे हैं, तोहई ढेर परेशान है। अब सब ऊपर वाले की महिमा है। ऊपर वाले के ऊपर भरोसा बा ना? हमार हर काम उन्हीं करत हैं, चाहे अच्छा करे, चाहे बुरा करे। सब कुछ आगे इतना खुश रहबा ना कि दूसरों को दान देबा तू। हमें याद रखे रहा। कहाँ से आप आवत हैं? हाँ? हम? कहाँ से आप आवत हैं? अरे बच्चा, हम इतने दूर से आवत है कि हम तुम्हें बता ही नहीं सकित। तो ऐसा कर, तू कुछ बतावत ना हो, गए हैं पूजा पाठ करे। तो आवे दो ना, हम इंतजार करते, टेंशन जिन ले। रुका तो हम पानी मीठा लेते आई, पी ले। हाँ बच्चा, हाँ, ठीक। समझ ना आया वो भाई, कहीं की देवी देवता के रूप में नहीं बनाया। बच्चा बहुत नादान है। मीठा पानी पिया दे। हम गए मीठा पानी लेवे, कहाँ गए? हे भगवान, ऐसन भिक्षुक ना देखे। सुनत है, कहाँ बाटे? जल्दी पूजा पाठ करके आवा। बेटी, ओ बेटी, बेटी। अब के बुलावे लगा? बेटी, खुश रहो, खुश रहो, कुछ खाने को दे दे बेटी। अबहीं एक लोग के दे के भेजते ही, जैसे अंदर गए ना, फिर चली आएंगे मांगे। बेटे, भूख लगी बहुत जोर। इतनी बनी ठनी हऊ, सेहत भी अच्छा बा, कोई के घरे बर्तन माज के, चूल्हा बर्तन करके कमा के खा सकत हो। भीख मांगे से अच्छा है कोई घरे कमा खाने। बेटी, दो रोटी कुछ दे दे खाने को। दो ना आटत है, तोहे कहाँ से दे दी खाए बदे? बनाई है जो उसी में से एक रोटी दे। है ये ना है तो कहाँ से देई? दे दे बेटा, हम यहीं बैठ रहे हैं, भूख लग रही। बैठा ने, जा। दे दे बेटा। जाके दूसरे घरे, दूसरे घर देखा जा, हटा इहाँ से। नादान बच्ची, नादान है अभी, बच्ची है ना छोटी सी, नादान है, नहीं समझ पाई है। कौनो बात नहीं, समझ जाए बेटी, खुश रह, खुश रह। बच्ची अभी नादान है, तबही ऐसे झटकत पटकत, कौनो तकलीफ में होए, पूरा गुस्सा हमरे ऊपर निकाल देत। कौनो बात नहीं, समझ जाए। अरे माई हो, जय माता की। Mummy, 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 mummy. का भा भैया? कुल पिरात। हे बेटवा, का होइ गया तोहरे? माता रानी केतना दुख दे हउ बेटवा के। हम तोहरे पूजा पाठ में कौनो भी कमी ना छोड़त है, फिर भी हमरे भैया कितना परेशानी बा। हे माता रानी, हे देवी माई, कैसो बेटवा के हमरे ठीक कइ देतू। बहुत परेशान है, बहुत गरीब बाई हम, पैसो कौड़ी नाई ना, हम का करी अपने बेटवा के लिए? हम बहुत परेशान है माता रानी, का करी हम? भैया, सोवा रहा, हम माता रानी के मनाए के आवत है, जाना। ऐसे कइला। देवी माई, हाथ जोड़त है तोहार, गोड़ लइ पड़त है माता रानी। तोहें इतना दिन रात सेवत है, तोहार पूजा पाठ करत है, फिर भी हमरे लाल के आराम नाई ने। हे भगवान, हे देवी माई, भैया मंदिर जात है, माता रानी का आवत है। ठीक बा। हे माता रानी, हे देवी माई, हमरे लाल के ठीक कइ दे। बहुत कष्ट में, बहुत विपद में बाई my. एक बच्चन के मजबूरी तू न समझबू त के समझे माई? दुनिया के रक्षा करे वाली तू बाऊ, दुनिया के देखभाल करे वाली तू हो, हर एक दुख हरे वाली तू हो माता रानी। हमरे लड़का के दुख हरला माई, हमरे लड़का के दुख हरला माई। हम बहुत परेशान बाटे, हमें बच्चन के अपने दुख ना देख जाता ए माई। कुछ भी जुगाड़, कुछ भी बुद्धि हमका दा माई। हम परेशान होइ गई हैं। कौनो भी बुद्धि, कौनो भी दिमाग दा माई हमका। सेवा पानी में हमार भगत लगा है एकदम मस्त। माता रानी, आपन आशीर्वाद दे दे, बच्चा हमार ठीक हो जाए माई। कहा नाई ना, माई बाप के दुख हो जात सही लेते, लेकिन छोट छोट बच्चे ना सह पौते माई। बालक के रूप बायन माई, आप ध्यान दे माता। जय हो माता रानी। हमें पता रहा कि हमार सेवा पानी बराबर होता। ए बेटी, बेटी, मम्मी। ए बेटी। मम्मी। अरे। मम्मी। ये बेटवा का हुआ? अरे बाप रे बाप, कहाँ गई एकर मम्मी? बेटी। अरे मोरी राम रे। बच्चा बहुत परेशान है, टेंशन मत ले बच्चा, सब ठीक हो जाए। बेटी, ओ बेटी। का भवा? खुश रहो, खुश रहो। बेटी, भूख लगी है। भूख लगी बा? हाँ। बैठबू ना बिटिया? बैठे, बैठे। नीचे बैठे का आदत हमार नाई बिटिया। अच्छा। हाँ। मंदिर के सजावट बहुत अच्छा करे बिटिया। हाँ, हम माता रानी के ना बहुत मानित है, हम बहुत पूजा पाठ। आराम से बैठ जाए, आराम से। बैठ जाए। आराम से बैठ जाए। हाँ, भूख बहुत जोर लगे बेटा। हाँ, लेके आवत है, आप बैठे खाली जल्दी से, हाँ। हाँ। चलिए माँ। खाए बिना मांगत हइन, घरे में कुछ बा नाई। अब देखी, कुछ होए तो दे देई। ए। बा बेटा, कुछ खाने में दे दे। हम धोवा देती, धो ले हाथवा। बस बेटा। बैठी रहे, आवत ही। जल्दी कुछ लिया बेटा। हाँ। भूख लगे बहुत तेज। का बताई, हमरे दुआरे से लौट के ना जात रहा, हमरे पास कुछ नहीं है। कैसे काव कही, कुछ समझ में नहीं आवता। एक तो लड़का लेके परेशान बाई हम। आज बेटा। हम कहत हई ना, हमरे घरे कुछ बा नाई, हम बहुत गरीब हई। इहे फराहरी खाली सेंदाना खा, इहिम खाई ले। नहीं बेटा, हम इहिम खाई। नहीं, इहिम पलटते। बहुत परेशान है, बहुत गरीब है, हम तोहें भोजन नाई कराई पाए। कुछ और खिया दे बेटा, ऐसे पेट कहाँ भरे? हमरे घर में कुछ और नाई ने। अब कुछ बा नाई, काव लियाई देई हम तोहें अपने घरे में से। पकड़ बेटा थोड़ा सा, हाथे में नाही, अचरा में। एके घरे में रख दू अच्छे से, ठीक? अब हमें विदाई दे बिटिया। ऐसे बहुत जनी बताई बताई हमें गहन, कबहूँ हम सुखी नाई रहे। सब जाने बिटिया, सब। तोर दुख तकलीफ कुल दूर होइ जाए, हाँ? हाथ जोड़त है, दूर हो जाए, हम बहुत परेशान है। परेशान ना रह बच्चा। हमार लड़का भी परेशान बा, एक ही लड़का बा। सब पता है बेटा हमें, सब जानते हैं हम, सब जानते हैं अंतर्यामी। चलते हैं, हाँ? चला। हमें देख दे, उन्हें खाए बिन, वही में समहू दे दीन। अरे, ये क्या? अरे, ये क्या? ये तो सोना है। हमें लागत रही देवी माई रहीन का। अरे, हम पहचान नहीं पाए, इतना सारा सोना है, ये तो देवी माई रहीन। इतना सारा सामान, इतना सारा सोना, ई रहा के कहाँ गईन? ई कहाँ गई भैया? हाँ? तू ठीक होइ गया? हाँ। अरे हमार राजा बेटवा, भैया तू ठीक होइ गया? हाँ, हमरे लगे एक जने आए, हमसे बात करिन ना। हाँ। फिर गए हम, ठीक होइ गए। के रहा भैया? हमें लगत ना, हे माता रानी, उ देवी माई के भेष में आए रहीन हमरे लगे, हम पहचान नाई पाए। हे माता रानी, तू ऐसन भेष में आऊ माई, हम तोहे पहचान नाई पाए। बहुत बड़ी भूल होइ गया महतारी, जवन भी गलती भई माफ किहू माई, मान गए माई, तोहरे में अपरंपार शक्ति बा माता रानी, बहुत शक्तिशाली बाऊ माई। इतना सारा सोना माई, ई तोहार देन बा माई। ई सोना तू हमका दे के गऊ, हमार लड़का भी ठीक होइ गया माई। हे माई, अब हम सब दिन तोहरे पूजा पाठ में लगी रहा, सब दिन सच्चे मन से विश्वास से तोहर पूजा। नहीं, इतना सारा सोना, हमार लड़का भी ठीक होइ गया। बहुत शक्तिशाली बाऊ मैया, बहुत विश्वास बा, बहुत भरोसा बा माई। पूरा जीवन तोहरे भक्ति में बिताई देब माई। आज से हमका भरोसा होइ गया माई। बहुत लोग बोलत हैं देवी देवता कुछ नाहीं है, लेकिन आज हमें भरोसा बा माता रानी, बहुत कुछ बा देवी देवता में। आज हमार दुख दूर होइ गया माई। हाँ, माई, माफ कियो माई, ई चीज अपने पति से बताई, हमार पति बहुत खुश होई माई। पति भी एक मजदूर बायन, पति हमार सुनी बहुत खुश हो जाई।